अरे 5 मिली वन्हन ही, और एक दतुली का मिलाई के छह, छह बिटियवन का साड़ी, पेटीकोट, ब्लाउज और जौन कुछ खुस खास होत है और कुल इनका बैना बरसार सिन्नी मुन्नी दइ दिया क है। जैसे दियब बिटियवन का कुछ, तैसे पतोहियन का मुँह ऐंठि जाए, चाहे देखियो सब है। ऐंठि जाए चाहे जुरते फालिज मार दिए। कहो बरसाती, कौनो डेर परी है? पतोहन के डेर के नाते बिटिया नैहरे आ जाए तो बिटियन का अपने कौनो सामान नहीं दिहा जाई? खेतवो बारी मन कहे लिख दिया करे ललकी दखिनहिया। हाँ जीजी, उहो पुरवे तो उहो लिख दिया। जेकरे नाई नंदी ही तही के नीक है। अरे दखिनहिया, हमरे लोग करती तो कहियो नाई बैठ के प्लान बनाए सब है कि पतोहियन का काव दिया क है काव नाई। त्योहार के दिने नाई एक ठो साड़ी मिलत रहा करे। आ जाओ जीजी, पतोहन का साड़ी धोती कान के पूछत है। देखो भाई। अरे जीजी, बूढ़ा काव कहे जात है, सुनो। काव कहे जात रहू, कहो बड़को। यह कहे जात रहन कि वन्हन पाँचों बिटियवन करती तो लइबे करबो सभे जौन जौन दिया के लिया क है, और दतुली के लड़कवन के कपड़वा तनिक अब की सुतार लइ आयो। काहे से कि देखो भाई, पतोह हई तो पतोह लोग के घरो दुआर, बागो बगीचा, खेतो बारी कुल हुए, और बिटियवन के यहाँ काव है? कुछु नाई है। यह जोहलिक जिया जात है, तोहलिक दई दिहा जात है, ओकरे बाद को तो कुल राज पाट पतोहियन के रही, बिटियवे काव पइहैं? अरे बिटियवन का पतोहिए पूछिहैं नाई बाद मा? हो बरसाती, जहिया मरि जावा जाई सभे, पूरे खानदानवा के बुढ़वे जहिया वराई जावा जाई, देखियो चाहे यह पतोहिए बिटियवन का अनिहैं नाई। कैसे हम मन कई कई मरी, हमरे लोग का चुगली बतवाए जात है करे। अरे जीजी, मोबाइलिया लिहे हुए तब टेप कैली तन के लोग का बतिया। सही कहा थी दखिनहिया, तब इनके लोग के लड़कन का सुनावे लायक रहत, जौन मर्दू लोग हमरे लोग का हैं, एक्को बात नाई मनता। जो कहे लागो कि तहार माई दादा आज ही कहिन हमरे लोग का, तो कहल हाँ, मर्दवे तो सबसे काल मिला है। अगर मर्दवे नीके होता तो इनके लोग ऐसे बतवाते चुगली? हम तो कहित है कि एक एक साड़ी पतोहियन लोग दइ दियो, नाई जब बिटियवन का दिहा जाई बढ़िया बढ़िया, तो यन्हन के अखबिस बरे लागी। तो लई लिहो, वनहु सभे करती, एठू कोयली करती, एठू पछुआहा करती, एठू जौन जुल्फहिया बा, ललकी, और दखिनहिया, और जुड़हिया मोटकी, कुलिन करती लई आओ, एक ठू का करे क है, ओकर चौर मुसुकनौ करती एक ठू लई आओ। 100-100, 150-150 का लई आओ, इनके लोग का कमवे करे के रहत है। देखिए रिया, 100-100, 150-150 का साड़ी हमन का आई। आ जीजी, हम बहाई दे बनाई लिया। अच्छा तो ऐसन करो, जाओ देखो, निहोरवा वाला टेम्पुइया खाली हुए, तो चला चली वही से लई आई कुलिन का सामानवा। टेम्पू से सामान आई, इतना दिया था बिटियन का। हाँ, जाई देख ली भाई, ठिकाबे करी। चल रिया, भाग भाग, नहीं देख लिए तो ये कहिए चोरी सुनत रही बात। चलो जीजी, अभी तो सुखे भैया भंडारा नेउत होइहैं हमरे लोग से। देखत ही बड़की माई, आठ आठ लड़के हैं। दादा का चाहिन तो मचा है, कौनो दूध पियत है, कौनो कुछ करत है, कौनो कुछ। दुई मिला पिछवा बैठा है, तीन मिला एक ओर से खड़ा है, एक ठो कोरवा में लिए ही, का चाहिन तो मचाए ही, न जानी कहिया डोलिहैं। मोटकी मामी, दे दो अलुइया, उतना कुल भूज के धरे हियो। देख मम्मी, नाई दे भूज के भर ताकत नाई है, इतना लड़के हैं, एक एक आलू देबू तो कुल वरा जाई, जो तो दू दू चार चार ठो कुल मांगे लागे। या बड़की भौजी, तनी कहीं में से दुई आलू दे देतू, बिटिया मांगती बाय। दूध खत्म, दूध खत्म। चुप रहो रे, दूध खत्म, दूध खत्म, झूठे मुंह में डारे रहो। नानी के दूध बहुत नीक है। केहू के दूध नीक लागत है, केहू के आलू। चुप रहो, चुप रहो, कोयली पतोहिया, चुप रहो। अलुइया नाई देबू तो खिरिया बताई दो भाई कि नाई अबही, कब्बे से बनावत ही। देखो भौजी, तक अब देखो दबाई का चौरा, अगर खिरिये पाकी गए हुए तो खिरिये दे दो, खाई ले तनिक भर, अलुइया रह ही दियो। अब बहिनी तू का परेशानी हो, कौनो जरूरी है कि खड़ी होई के लड़कन का कौनो चीजिया देवावे आओ? हमरे लोग के ऊपर तुहे नाई विश्वास है? देखा थी अभी पाकत है, वैसा नाई चूल्ह बरत रहा, कैसो कैसो बारन है। आँची भर रोज खाना बनी तो गैस वराई नाई, अब गैस वराई गा है। मम्मी और दूध लेब, मम्मी और दूध लेब। खत्म। मम्मी हमहू लेब, मम्मी हमहू लेब। अच्छा रहे दो भौजी, जब खिरिया पाकत है तो पाके दियो, बिटियावा समझदारी बा, ओका समझाए देबे। बकिर तो जौन कोरवा मा है, एका नाई समझाए मिली। वह जौन बटुलिया का दुधवा धरा है पतोहिया के बगलिया, वही में से तनी कुल उद के दे दो, बोतल में भर दी, पी डारे कुल। झूठो प्लास्टिक पीठा खाली, खत्म। अरे, रबड़ का हुआ था, का झूठो ना पी, अब दुधवा भर देब त पिए। कहा था ना भौजी, झूठो प्लास्टिक पीत है, ओराई गा है दुधवा ना, का करे। हम तो हर जान बूझ के नाई ताकत। बहिनी दतुला, तू तो कब्बो कब्बो ऐसन बात करत ही जान परत है, केतना है अनाड़ी तू है। आठ आठ लड़कन का माई होई गयो, इतना तो तुहे जनही के चाही। काव जाने के चाही, बताओ तनी। अरे, इहे मने दादा अपने पियाई दिया करो। अपने होते नाई है, एक ठो साल भरे का है, अभिन तक ले नेपुल नाई छूटा जौन नीचवा सूता है, और कोरवा मा जौन बा उ 6 महीना खाए, और दूधवा हमरे अब नाई होत है दोनों भरेक, यही छोटके भरेक होत है तनी मनी तो रतिया मा पियाए दीत है भौजी। काम भरे दूधो नाई होत है, लड़िको पैदा करे हियाँ खाची। तो बहिनी, हम यह दूधे मा से कैसे तोहरे लड़िकन का दूध दे दी, तू ही बताओ। इहो नाई कि नाई जानत हियो, मने सुखे भैया गाँव जवार से हेर के 10 किलो ले दूध लाइन है कि ये भौजी, आज घरे चोखा बनाई दियो, लिट्टी चोखा बन जाए और खीर बनाई दियो, सभे खाए खाए ले जा, सभे जुटा है घरे। के तरफ से आज ई कुल बनत है। और दादा, हमरे ऊपर वो विश्वास कइके हमहीं का बैठाए हैं चूल्ही लगे। अरे उ काहे भौजी, दूसर केहू बैठत तो पी लेत का? ये न काव करत दूसर केहू, केहू का जानी, हम्मा बैठाए हैं। अरे दादा, कोयली पतोहिया देखो कब से सेंके डारत ही, जान परत है केतना जड़ानी है। देखत हो बड़की माई, आज एक महीना पर तो अपने लड़िकन का नहवाई है, तब प्रचार करत ही कौनो के देही पर कपड़ा नाई पहिनाई है, खाली लाल लाल एक्के में की चड्ढी खरीद डारी ही, वह पहिनाई के और गाँव भरे का आज देखाई है कि हमार लड़के नहाने। बहुत बिगड़त हो हमरे ऊपर सब जनी। अरे अबहीं हमार माई जियत ही, जाइत अपने माई से कहब, कौनो न कौनो ब्योंत कइके अब हमार माई गाँव में से मांग लइहैं एक गिलासा दूध। तो जाओ बहिनी, कह दियो अम्मा तहार आने दिए, जाओ। हम नाई दादा हमा में से दे पइबा, हमें जिम्मेदारी मिला है, ई कुल काम हमार नाई है। मामी हो, चाहे केहू का दियो चाहे ना, हमें दियो, हमें दियो। 100 ठौरा आलू भूज के फैलाए ही, देत नाई ही एक्को। मामी रे, मामी रे, दे। कहे दे रे, कौनो मिला ना मांगो। चल बैठ बैठ कहूँ, खड़ा होइके मनावा जाए, अब चूल्ही पर से खीर गिर जाए, बस हम्मन का खाक मिल जाए। कैसा दादा कोयली बढ़त रही। एकदम खत्म हो गया कब से। चली रे कुल मिला नानी से कहा जाए, मोटकी ममियवा और करिक्की भौजैया बहुत हरामिन ही। देखो, देखो तू दतुला बहिनी, कैसा उल्टा सीधा तहारे लड़के बोलत है, दादा तू काव सिखाए हियो? अरे एक ठो दुई ठो होता तो सिखौले होतियो, या खाची है काव सिखैबू? देखो भौजी, अबहिन तकुल इतना दिन रहन, हंस के रह जात रहन, चाहे जौन तोहरे लोग कह देत रहो, मजाक में हंस के टार दिया करत रहन, बकिर तो आज आँखी से देखेन, जब हमरे आँखी के सामने तोहरे लोग लड़कन के हमरे हाथे पनाई कुछ धई देती हो, तो अड़मा कैसे देती होबू? तब्बे बहिनी तोहरे दुल्हा लाई के खदेर के तुहाँ ऐसे नैहरे कई जात हैं, यही चाल पर। ऐसे तो घरहू के मनइन का वहाँ कचवाए रहत हैं, अपने चाची वाची का कुल। देखो भौजी, हमरे लड़कन का ताना हम्मे ना मार्यो, पैदा करे है तो अपने बल पर, तोहरे बल पर नाई। जाओ, 20 ठो पैदा कर लो, के रोकत है? चुप रहो रे कोयली, ते चुप रहो। ए दादा, है कोयला जौन ही, ये जौन इतना सुनाई, इतना दिन तक सहे न के, जान परत है कि इनके लड़के बाले होबे नाई करिहैं। सबके संती तो तोहरे हाँ। चुप हो जा कोयली, ते ना चुप होबे। बड़की माई कह दे तू तो चुप है, नहीं तो अब देखती हूँ। चलो रे, चलो कुल मिला नाना और नानी लगे, वही जौन जौन खाए पिए खा, चलो उन्हीं लोग से मांग। हाँ, ले जा बहिनी, ले जा दादा, वहीं अपने नानी लगे, नाना लगे, जाए मांगे। झीन झीन हमारे लड़के हैं, देखे जरत ही गदहरन का। मम्मी हमें नीचे गिरा के चली गई। वो देखो, अपना चली गई, लड़का नीचे गिर के रोवे लाग। लड़कन का होश चेतना ही हवन है। जाओ रे, तन्हरो जा, तोर माई गई, जा नानी नाना लगे जा। गए कुल जगह खाली भई। हम ही अकेला बच्चन दई दो मामी। वो देखो, एक ठो यहीं रह गया होशियार का, नहीं गए उठ के। रेंगते चला गए छोटका। बड़की माई, हम तो डेरात रहन कि अब्बा उठा उठा के आलू तू देवे लगबू। आ जाओ बच्चा, देवे तो लगबे करत, बकिर तो सुखे भैया आलू दीन, सुखे भैया दूध दीन, चीनी दीन, चाउर दीन, लकड़ी लौना दीन, उनके इज्जत का सवाल है। ऐसा नहीं हम इनके लड़कन का पहला खवा के बैठ जा, लागे बन जा तब खाए। अरे जानत है कोयली, अरे तोसे बतइबे रहन तो कुल लड़के यहीं घेरे खड़ा नहीं रहे तब बैलान है कि भाग यहाँ से। अरे जानत है, अरे बूढ़ी बूढ़ा सभई इनके विदाई करती, बड़ा सामान मंगावत हैं। यही ना ते अइबे करनी इतना लड़कन लइके। एक एक सेट कपड़ा दई जाई बड़की माई, तो आठ सेट होई गे कि नाई? तब और का। अरे जीजी, यहाँ दखिनहा नाई आई, हम तो सोचन दादा पहुँची, कौन कौन आइटम बना? आओ रे ललकी आओ, कौन कौन आइटम बना, का भाव बताई। वाह वाह, दखिनहा आवत ही। के बिछाए है, के सूता उतर है का? अरे बैठबू पहिले। बैठन जीजी, बताओ जौन जौन करे ख करवा ली हाली से। शुरू कई दिहो बड़की जीजी तू तो। तब तो सुखे भैया जल्दी आने की दखिनहा भौजी, जाओ हाली, जाओ हाली। आयन तो यह कोयली अकेला बारे वारे चूल्ह बैठी रही, आलू आलू भूजत रही, मने जौन एकरे पुरवा तौन किहिस बेचारी, इतना लुइया कुल है भूजी से। ओकरे बाद तोहरे दुई जनी का तब से अगोरता है। ए, इतना तो चौरा धुआ कभी धरा है। अरे तो अभी एक लेउआ खिरिया होई जाए, तो अब खनियाई के दूसर का लेउआ फिन चढ़ाइबे। दुई दाइन बनाई बहिनी, का करी, ढेर बनावे ख जनते ही। कहा जीजी, अरे कैसे दिया खा गए बूढ़ी बूढ़ा का हाल नहीं। अपने बिटियन के ऊपर लुटाए डारत हैं, लुटाए डारत हैं। पतोहन के चिंता नाई है क्यों जने का, चाहे हमरे लोग उघारे घूमी। अरे बहिनी, ना गति पूछो दादा, यह कोइली ही, पूछो कोइली से। अरे खड़ी भई दतुला बहिनी दंताई के, लिहा 6 महीना कोरा में लड़िका, हौ जौन साल भर का है, उहे जौन बिछावा है निचवा, चदरिया बैठी हो तोहरे लोग, ओपहर सूत के दूध पियत रहा, और दोनों मुँह मा नेपुल हुरिया रहे। अरे बड़की माई, नाई जनतिउ, तब से तीन तीन चार चार नेपुल कुल काटिन, दतवा जानी गा है ना कुलिन के, कुपटा करत हैं। अरे तो नानी नाना जियत हैं, लाए होइहैं जुरते। अरे बड़की माई, जुरती न मंगाई, जैसे दतुला बुआ कही, नेपुलवा काट दीस रे अम्मा, तैसे सझवे भरे माई गए। हम तो आज बहुत बोल दिहन रे ललकी दखिनहिया, बहुत बोल दिहन दतुला बहिनी का। अबहिन तकुल बचावत रहन दादा कि चली जा अच्छे अच्छे अपने घरे दुआरे, ना कुछ कहा के परे नंदी हुआ। बकिल तो आज दादा बोल दिहन, न जनी कहिया जइहैं। आ जाओ जीजी, न जनी कहिया जइहैं, जइही करती पलान बुढ़ऊ बूढ़ा बनावत रहे, सुनबे किहू है। अरे उहे मने मुँह से इहे निकरत है कि न जनी कहिया जइहैं। धोती, साया, ब्लाउज, हियन तियन, लाल लटियन कुल तो दियत हैं। अरे जीजी, अबहीं ये डोलती ना, वह पाँचों नंदिया जौन आई गई, उन्हीं लोग के देखी देखा इनहू निकर दी हैं वही हुड़ुम्मा मा, कि जौने जौन उनके लोग पावे, वह हमहू वही हुड़ुम्मा मा पाई जाई, नहीं केन हम बदियम थोड़े पाई कुछ। सही कहा थी बात छोटकी काकी, उन्हीं लोग के देखी के इनहू अपन तैयारी सथवे बनाई ही, नहीं तो अबहीं रहती, सोचत ही कि उनके लोग जाती हैं, नीक नीक चीज पइहैं, अब का पता हम खाली कपड़ा लत्ता पाई। और बहिनी मर्दो बड़ा होशियार है, लात छोड़ जात है, नैहरे हिरकाए रहत है। अरे नाई जनते तन्हन, अरे कुल अलुइया मांगे। ई तो कहे है कोइली पतोहिया रोक दिहिस कि बड़की माई एक्को ना दिहो, नाई तो बहिनी एक एक आलू भुला के दई दीत, बाद में सुखे भैया कहता 10 किलो ले आलू भुजाए रहन भौजी कुल बांट दिहु पहलवे। अच्छा जीजी, आज गई, बिहान का फिर हाली से भाग गई हैं। ठने दो चिरकहक बिहवा देख्यो। अब की हम साल भर एन्हन आए रुकै दियब। ये नाई जाने ललकी दखिनहिया, तो एन्हन तो कुछ कहबो नाई किहु जब से आई, और हमहू नाई कुछ कहा चाहत रहन रे, बकिर तो आज हमरे मुँह से निकल गए। तो एन्हन होती तो तोन्हनो के मुँह से निकरत। अरे हमारे जीजी, वह उतना कह दिए हो ना। अरे दतुला बहिनी हुआ, बड़े दूर का चली ही, चुंगलिए तहार करत होइहैं माई दादा लगे जाए के। सही बात है जीजी, जा कहती होइहैं यस कहीं वस कहीं हमरे लड़कन का हम मैं। तो का करी रे आखिर? कुछ ना चिंता करो बड़की माई। ए दादा, सही कहती बा कोइली, कुछ ना चिंता करब, ना सोची सोची मरी जाब। हई खिरिया दखिनहिया उठ के तो देख होई गो हो ना, तो एका उतार। और ललकी, ते जा 2-4 किलो पिसान चाल के लइया, सान। बड़की माई हम बैठे बैठे अलुइया छिल डारी नहीं। हाँ, लपटिया लपटिया सब कराई लियो, खवाई दो सबका छुट्टी मिले। चलो हो दखिनहा, उठो। हाँ जीजी, चलो लपटिया कैली।